देबे साहब। साहब, मसाला बनाई? अरे पगले के छुट्टी टाइम है, बरसे वाला बस। नहीं, मसाला बना लिया थोड़ा। अरे बना। मिस्त्री? हाँ। ओहो, एका कई बार काम किया। थोड़ा समझाई तो बार बार। ठेकेदारों के सामने यार, ये हमरो सामने ऐसे करता है तो ये भाई आज ये हमारे कब इंजीनियर आ जाए तो ऐसे करबा तू। नहीं बेटी, में गलती हो गया, बाकी सामानवा सब ठीक है यार। एका ठीक आएगा, लौंडा क समझा के रखा है यार, नहीं तबे तो हम ही चल जाता है, कहो, कहो, जाबो करे, उसका तो हम जाबे। तू कहाँ जाबा? जब ये सहूर है कि पूछे हमका। मैं पूछे कि तू का? अब भाई मिस्त्री का लेटरिन बनाए नहीं करा भाई रे। अब भाई 150 पियक्कड़ पूछिए, भैया चला हो, मैं भैया चला, ठीक हो चली। पैसवा मिले तबे तो पियई है कि हम पैसवा देब तबे तो पियई है। का पियउबा हो ठेकेदार? काव कहा था तू हो? का पियउबा? काव समझा तू? एका काम जल्दी जल्दी का कई के चला, हमका मसाला दे, इनका हम लइ जाते साथे। देखत ही कहाँ मसाला एक बनता है, एक तो भाई के छोट छोट लड़का बच्चा है, नहीं तो हमारे घरे आई है, फिर हम संजवा की। नहीं, नहीं, ठीक है, ओकरे बाद में चला तू हमको मसाला कहाँ बनता है और अकेले आएगा और कहूँ? नहीं, नहीं, भुलाई यहाँ से बैठे। चला ठीक, कौन कौन मनई लाए आप, भुलई उलई का ना आओ, चला हम इनका लइ जाते, मोरंग गिट्टी देखत ही कहाँ गिरा है, का मसाला बनावता है, कैसे का। ठीक है। ठीक है, जाते ठीक है, लेकिन खर्चा पानी दे दे, अब छुट्टी के टाइम है बहन। अरे यार, अबे परसों दे के आओ रहे, खर्चा हो अरे गया। यार, ठेकेदार, क्या किटकिटा ही जीव लागा है। अच्छा लिया, तू आज काम चला लिया, और ओकरे बाद में बिहान से कई रुपया जानता ही, कई रुपया है? अरे, 100 रुपल्ली देता है, वही अरे यार, 100 रुपल्ली यार, मेहनत करता है तो 100 रुपल्ली न दी जाओ। एमा केका केका देबा 100 रुपया में? अरे, तीन गिलास ले ला, हाँ। एक ठी ले ला, वही 50-50 कर ला। हाँ, ठीक, ठीक है, मिस्त्री भैया, तू बात सुना, हमने कहा। आज मांग भी तो दिया, हमारा पैसा बढ़ा दिया था। अरे यार भैया, बांट ला, झगड़ा ना करा, चला पहले तो हमको अरे तू चुप रहो, बीच में आकर काम के काज का ना, अरे बताइए। हाँ, लिया। मिस्त्री, हाँ। दिक्कत नहीं ना, तीन जने ही। हाँ। हाँ। और किटकिटाही ले ले, हाँ, वहीं सबका पिया दे, हाँ। सबसे पहले तू ही तो मांगा था पैसवा। चला ना मांगा भाई। हाँ, मेहरुआ पूछे तो का कहबे? तू एक काम किया, हमें मेहरुआ जाके बतला ले तू। हाँ। हाँ, चला, तू लड़कवा? लड़कवा तो फिर जो हो देखा जाए। ठेकेदार? हाँ। और ठेकेदार भाई भले यहाँ? अरे सब ठीक यहाँ, ठेकेदार, ठेकेदार इनका ना पूछा, पहले तू अपन काम दिखावा। काम दिखाई? हाँ। अब। ठेकेदार का पटावे चाहता। ए, की है यार, हमारे पता है मिस्त्री लेके आओ। ठेकेदार? हाँ भैया। और? बढ़िया है का? बढ़िया है? ठीक है। और काम वाम कैसे चलता है? सब ठीक है। जय राम। ये की हैं? अरे ये यहीं वो हैं, हेल्पर हैं यहीं। तो ऐसे ऐसे हेल्पर रखे हैं? अरे यार ठीक है, हाथ मिलावे के चाहिए, इंजीनियर हैं तो तू नौकर है तो तू इंजीनियर? इंजीनियर नहीं, इंजीनियर। अच्छा। हाँ। और गुटखा खाए के साइड पे आवत है ई? तू साहब निनाव हो गया है। निनाव हो गया है, सारे गुटखा खाबा? पीसा सूल ले। हुआं जा काम कर। ठेकेदार तोहरे जो ना कॉन्ट्रैक्ट कैंसिल होए। पीसा सूल खाए, पीसा सूल। पीसा सूल ना है, दिशा सूल है। पीसा सूल। चला, जा, जा हुआं काम करा। कैसे, कैसे ऐसे रखे है? ठीक है, लौंडे हैं, कमाई लौंडन देख के तो हमका लागत है काम करवा चुका हो। बाबा देखावा कहाँ तक पहुँची। हुआं काम चलता है। ऊपर से दबाव आवत है, तू सब एक हफ्ता कह के जौन है लगा दे 15 दिन। मिस्त्री लाग, हाँ। कहो मिस्त्री। देखा यहाँ वहाँ इनसे बात करा, इनका देखा। अबहिन तक सीटिया नहीं बैठा पाया तू सब। अरे बैठावत हाँ हो, कल यहाँ इनके बीमार हो गए रहे घरे में आदमी, लेके चला गए हुआं, छुट्टी मार ले रहे हैं। सबके पैसा रोक लिया जौन है, तब ये काम करिए सब सही से। नहीं, नहीं, ठीक है, रोके कोनो बात नहीं ना, लेकिन अपन बीमार अब बतावा, अबहिन तक ना प्लास्टर करवा पाए हम, ना सीट लगाए हैं। प्लास्टर व्लास्टर हो गया, सिर्फ वो फाइनल करे का, का हो? हाँ, फाइनल का। फिर हक दिया, हक दिया। सुधरेगा। हक दिया, हक दिया तू का, यही का कही। अरे इनके सबके सामने चुप रहा। की है? इंजीनियर। टीनियर। टीनियर नहीं, इंजीनियर सारे। अच्छा। अरे, अरे मिस्त्री भैया। अच्छा, ये मुसाई जाए। तू सब यही जोकराईपन दिन भर करत रहत, हमें लग रहा तबे काम नहीं हो पावत है। मिस्त्री से बात, बात कर ले। हाँ, कम होत है, दरअसल थोड़ा वो है ना। तो अगले पगले के रखबा तो इसे काम होए फिर। वो करा दे, वही लगा या, के भाई मसाला हियाँ गिरावल तो इतना मसाला बर्बाद कर दे, हाँ। अरे वो भाई कन्निया से काट लिए ना, वाह, देखा लौंडा मेहनती हाँ, तो हमरे कहे पार करबा तो इसे हमें फिर खड़ा होके करवा दी, तोहा का जरूरत है फिर? नहीं, ठीक है हो, साहिब। ठीक है साहब, समनवा काट लेता है भाई। समनवा ना काटा भाई। हाँ। सामानवा काटा है का? अच्छा, ये सामानवा काटा है। जौन फ्रंटवा गिरा है। ए। अलमा, हाँ। ये काम पूरा होब चाहिए। नाही, काम ठीक है ना? पूरा काम। नाही तो कल सबके हम काट लेब। का साहब, वो गड़िया सबका? अरे सारे, सैलरिया। सैलरिया। सैलरिया नहीं, सैलरी, पैसा। पैसा। जौन तू यहाँ 8 घंटा काम करता है। जो 8 घंटा यहाँ मरवावत है। हाँ, मारे सारे, 2 मिनट रुक जाता भाई, तोरे हाथ जोड़ते हैं। अच्छा, अच्छा। मिस्त्री, इनका समझावा भाई। हम बोला करते। और? कुछ ना यार, ठेकेदार। ऊपर हाथ ये दिया। गलतियाँ के ना छूटे। इनका सबके तो पैसा जो ना हम देब ना, जब तोहरे पैसा रोक ले तो इनका कहाँ से देबा? कई लिया आराम से, पैसा मिल जाए, नहीं तो पैसा रुक जाए। जब हमइन के ना मिले, हम तुका काव देबे सारे? साहब, मसाला बनाई? अरे, पगले के छुट्टी टाइम है, बरसे वाला बस। नहीं, मसाला बना लिया थोड़ा। अरे, बनावत है मसाला यार। इतना सारे देखा। बनाओ, बनाओ, बनाओ। और भी? रात यार, बना।